अरे हम कह ले रहली है, जा साफ क लेबे तो इधर कंडा पथे के जगह निकल आई हो। एहिजा साफ करे के बा, हम एहिजा साफ कर लेतानी। पता नहीं कहाँ से आवेली दू गो, ई जो हग के चल जाली ससुरा, कचरा क देली इधर। कजरी खेलबै ना ग तोरे फन पर, जब पिया छाए सवनवा ना। कजरी खेलबै। सखी। हाँ बहिन। हाँ, चली तनी घूमी आई चल के। कहाँ दीदी? अरे चली तनी खेतवा गई तिया। अरे बोल सखी सैया नहीं आए, ना लागे जियरा हमार। अरे हम तो मेहरुए ही, हमसे का छिनरी आती है तू? अरे चला बहिन। जानी चाहे तो भतार चला गए परदेस। हाँ। बहुत तो जवान चढ़ी आए। मरमराई थे वही में। मरमराता है? हाँ। ए बहिन, बहुत जीव कहत देखे का, लेकिन वह देखाती नहीं। ए, मन करे था का? बहुत अंगड़ाई आवत है वही। हमें तो लड़ा लेंगे का? ए, तोहरे नहीं ना का? हमें तो नहीं ना, जो तोहरे आवे, हमरे आए। का तो वो लड़ाई ली? हाँ? अरे, ई तो लड़ाई लेंगे, ई न लड़े तो का भाई, ई तो लड़ाई लेंगे। हाँ भाई। है ना? लड़ाई ली, हाँ। अरे, तोहरा तो बना, हमारा तो बना। ई तो खाली मनसवा पकड़ा था, तू ना। तोहरे मनसवा कब आई है घर वाले? अब वो अगले महीना आई है। अगले महीना? अगले महीना। काहे को जीव नहीं कहत का? अरे तो बहुत है, करबे का करी हम? वही जगह कहत है, अगर आ जाए तो पैसा कहाँ से आए? वाह। कोनो बात ही नहीं ना। भैया गाड़न की यही है, हाँ। महतारिन बाप का ला ला सौंप दिया थी, और चाहे कुछ हुए, और चाहे ना हुए। हाँ, वही पैसा से मतलब है। वही पैसा से प्यार है। चाहे से आई थी, चाहे वो आई थी, कोनो मतलब ही नहीं ना केहू का। सखी, अब जवान जीव जौन है, मानत नाही, बहकात है, और केहू है तना के मिलू नहीं जात। और रहत तो इतना है, मन घर चपक लइके बने हुआ है के। आय, आय, आय। मजा आवत है ना? बहुत आनंद आ। लेकिन पूरी मजा नहीं आवत। नहीं, सखी। हम तो मेहरारू मेहरारू भाई। हाँ, सखी। अगर ये जगह मसला होता तो मजा आ जाता भाई। मजा आ जा, बहिन। हाँ। बहुत जी कहा। चलिए घूम आवा जाए का? कौनो ठलुआ मिल जाए तो तनी के आँख अरे, कौनो खेतवा तो मिल जाए, रगड़ लेंगे, पकड़ तनी के का होई। हाँ। तनी के कम से कम अपन तनी के तसल्ली हो जाए। और वो इधर उधर करे ना, तो हाँ। पकड़ के खींच लीन जाए। हाँ, हाँ। है ना? ये बारी बारी से। बारी बारी। एक फेरा हम पहुड़ जाब, एक फेरा तू पहुड़ जाब। बुढ़वा मिल जाए तो वो रगड़ लीन जाए सही। हाँ, ए बहिन, तोहरे बच्चा वहाँ है कहाँ? नहीं, बहुत दिन हो गया, वो निकल गया। सफाई करवा डायू कहाँ? नहीं, नहीं, पहले हो गया है। अच्छा, हाँ, चलिए घूमे। चलो। चलो, आओ सखी। चलो। देखो कितना हाँ सखी। देखा कितना खेत दिखाता है ना। हरियाली बहुत। लेकिन एक खो मनसवा नहीं दिखात हिया। मिल जाती तो कार बात है। हाँ, अरे एक को मिल गया तो अब ऐसा कहाँ है, हाल में ये ना सारे। मनसवा है ये गाड़ी, घूमते रहा दिन भर। हाँ। या एक ठे बुढ़वा है, या, या, या। ए बुढ़ऊ। दादा, ओ दादा। बोला भैया, के हो? का बात है भाई? अरे सफाई करत हनी होई जा हमरा के। ए दादा, काहे के सफाई करत है? अरे यही जा हग देले रहली तो हम कंडा पाथे खातिर ऐसा साफ करत हनी हो। सफा कर, और कुछ सफाई कर लिया था। बहुत थक गए यार तो। आओ तनी आराम कर लिए, चला। बहुत थक गइल बानी हो। हाँ, चलिए, चला। फरुआ धइ दिया दादा। धइ दिया, नहीं तो गड़िया घुस जाए भाई। अरे फरुआ रख दे तो छोलब कौन चीज से हो? हाँ, चलिए, अरे चला। संताल, ये तो छोले। चला। हाँ, ये बम्बी बैठी है, बम्बी पड़ी है यार, सो जाए, चला। आओ। रुक जा, सबर करो तनी के। आओ, कहे के सबर करे के कहता। अरे, कहत है, आराम करबे, हम कहीं तनी सबर करो तनी के। हमरा के कौनो पानी पियावे खातिर लौले हउआ कि ना हो? हाँ, पानी उनी सब है, बैठ जा, पिए के मिल जाए, बैठ जा। बैठ जा दादा। लठिया धाई दिया हो। अरे लठिया धो दे तो कहो कैसा है, खड़ा हो गए हो। तनी को का आराम कर लियो, ओकर बाद फिर ए दादा, गरमा जात है। बैठ जा, अच्छा, बैठ जा, बैठ जा। दादा हो, का पिया? अरे, हमरा के बस एक गिलास ठंडा ठंडा पानी पिया दा। ए दादा। ठंडा वाला नहीं ना, गरम वाला है। हमरे हीटर है। अरे, तू लोग का कहत हो? बिना लाइट के हीटर एहिजा कैसे चल जाई हो? हीटर। अरे, वोल्टेज वाला हीटर है। अरे तो ए 2 मिनट रुका तू लोग, थोड़ा हम लेके आवतानी घर से, खाना बना लेहब वही हीटर पे। हमरा के लकड़ी और गैस खतम हो गइल बा हो। अरे तो भाई, चुपचाप खाई तो सब कोई नहीं है। चूल्हा में लकड़ी लगा लिया था। सब मैंने तुमका। चूल्हा में लकड़ी लगा लिया था। हमरा के तो नइखे मालूम, लेकिन हमरा घर में बेटौना हो ना, ओकरा के पता हो, चूल्हा में लकड़ी वही लगावेला हो। रुक जा रे। ए दादा, आराम कर लिए दे पहले। फालतू ना होगा। ए दादा। दादा, थरथरात। तो बताइए, पहुँच जा, तक आराम कर ले, थोड़ा चलाओ तो है ना। हाँ, बहुते थक गइल बानी हो। हाँ, पहुँच जा, पहुँच जा, पहुँच जा। अरे, हमरा के पहुड़े के ना हो, हम अपन काम करे जातानी। अरे, तो पहुँच जा। अरे, हम काम करवा ले। हम तो बहुत अच्छी, हम सब बहुत अच्छी हैं। अरे, तो लोगन के का लागता होई, बंदरवा छोड़ देई कि काटी हो, बहुते घौकहा लागता होई। अरे, बंदरवा कुछ ना कर पाए, ओकर खाली काम है लटकाई लटकाई घूमे के। अरे, ई बंदरवा काट ले तो हमरा के 14 इंजेक्शन लागी हो। चलो, पहुँच जा। बहुते खतरनाक बांदर देखाता होई। आवा। अरे, पहुड़ा तो पहुड़ा। चुपचाप जल्दी से। अरे, यही जगह पे लेट जाइब तो बीछी ऊची गड़िया में हचक देई हो, झरवैया ना मिली है हो। अरे तोरा, ए, का कहे तारू हो? अरे हमरा के छोड़ दा हो, का कहे तारू हो? ए, ए, का कहे तारू हो? अरे, ए, का कहे तारू हो? अरे, हमरा के घास, अरे, हमरा के घास के सफाई करे का हो। ए, का करे तारू हो? ए, अरे, छोड़ा हो, बुढ़ापी में तोहरा के ऐसे बुढ़ावा मिलेला हो। अरे, छोड़ा हो। चल जा, चल जा। अरे, बुढ़ापी में बहुते गत करेलू है तू लोग, ए। चल जा। अरे, छोड़ा हो। अरे, कौनो देखाता कि ना हो? ससुरा। ए सखी, अब तू ले, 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 ले। अरे, तू ते भैंस के नियन मोट बाड़ू हो, तू ना चढ़ियो। अरे, हमरा के छोड़ दे हो। अरे, छोड़ा हो हमरा के। अरे, मर जाइब हो। बहुते वजन बाड़ू हो। अरे, हमरा के ज्यादा हो। ए बुढ़ू, ए बुढ़ी। सखी, चल, चल। देखा तारू हो, ई जमाना लागल बा हो। बुढ़वा के रे हो जाला। सखी, मजा आई? आनंद आ। मैं देखे बुढ़वा होते हैं, पुछात रहा है तनी के। हाँ, टाइट नहीं था। चलो, ओके, आज काम होई गवा। हाँ। और चुप्पे परे रही हैं। बुढ़वा चार दिन उठाई ना पाए हो। हाँ, दो दिन ये ना चार। दो दिन सटी लगाए आए हो। हाँ। चलो, ठीक है, चलो, चलो। चलो। ओए, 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 ओए। कहवा से आइ रहली हो? ससुरा हमारी तो टंगिया फोड़ देली हो। ई जमाना चलता हो, लइकियन के रेप होके रहल तो लो बुढ़वन के रेप होता। अरे राम, अरे कहवा बा हे? एक लंगोटी अंगोटी कहवा गइल बा? एक खींच के चल देली बुढ़चोदी, कहाँ से आइ रहली हो? ई छोकनियन हमरो के गिरा देली हो। कुछ करऊ के नइखे मिलल, घसियो न साफ कइल बानी हो। घरे जातनी बहुते कल्लात बा हो। नहीं कहाँ से आ जाले रे। अब हम कबो घासी के लेन हम साफ करे नाही आइ हो।